तू पारत। अब तहार सब नौटंकी फिर चालू होइ गया? नौटंकी का? ऐसे रोज गोजी ले ले धौड़ोल करत है, मार झगड़ा रोज। ढेर दिन बड़ा चाप दे, हम भाग के पलट जाबो। चलो, तो हम ही चाप देबा। अरे तो हम चाहत पाई कर बिका, आज जो मार ले। ले जा रे, ए उपार दे, ले जा, दिमगवा हमार घमवा जिन खराब करे, का बताई? ई बाप और सरवा के पाप हुए, दिन भर खटाए रहत, खेते में मूड खराब होत है। हमार सड़ुआइनियो आई है, वो पता नहीं कहाँ, और एक मेहरारू है जौन पागल, उ तो घरे में घुसुरी होए, बाप रे बाप, का करी? अकेला ही सरवा खटी, और जब बढ़िया बढ़िया चावल रहे तो मस्त एकदम नाम कह के कहे, "बहुत अच्छा चावलवा हो, महकता।" काम करे के रहे तो काम ही न करे एक्कौ। का रे, ए करदवा, देखा वहाँ से रखत यहाँ रे। नहीं। खाबे का कढ़ैया? ए मैमा, यहाँ आवा, बच्ची, यहाँ आवा। आवा, आवा। देखा, नान नान लड़का नाहीं सुनत हन, जब हमार त का बताई। अरे बचन के बाला सुन, जात भैया सुनत होइहैं, हमार बहू। ए बच्ची, आव, ले चल, ले चल। का बताई, इन्हन सारे सुनबो नाहीं करते। अकेले हम ही खाब ना, ऐसा लागत है, सब जने बैठा, अब हाँ, हमारे गुस्सा लागे, हम छोड़ छाड़ के चला आई। सारे को नोची नाहीं कुल। जाए दे आराम से उपारी, नहीं तो बाबू, ये खाली बाप के नाते नहीं तो ने, एक उपारी तो ने, ये खाली हम ही कमजोर समझे हैं, खाली हम ही बोली हैं। ए मेहररुआ, देखा कौनो इज्जत ही ना आ, नहीं सबके एक एक तमाचा देई तब जाए के सुधरिहैं, लेकिन कमन जरूरी हो गई। चली पहले मेहरारू देखी का करता। कहो दीदी, हाँ? तोहार कैसे बियाह हो गल जीजा, इतना करिया के कैसे चुमुआ ले ले? पागल नहीं तो जहाँ बाप महतारी कह देन वहीं हमहू चली आए, नहीं तो हमहू जाने दाई में, जैसे मतलब अपने मन के करे होई तब अच्छा ही करे होई ना। लेकिन हम तो करब जौन लड़का सरकारी नौकरी रहे, खूब गोर के रहे, तबे करब। एकदम गोर के, जौन लंबा रहा, गोर के एकदम। हाँ, मस्त एकदम। हाँ। जीजा इतना करिया के हन, पता नहीं तू कैसे रहती, छोड़ देती दीदी। अब जा, जौन होइ गया तौन होइ गया, मजबूरी में होइ गया, जाए दे। का करे बैठी? ये सड़ुआइन, बहुत अच्छा तारीफ हमार करत रहो। अरे जीजा, तू बहुत नीक के है। नीक के है ना? दीदी, जीजा कितना नीक के है। तब तो कहा था कि छोड़ दे, हाँ? नहीं, हम कली जीजा बहुत नीक के हैं दीदी, कितना माने थे जीजा तू दीदी के। सड़ुआइन, नीक के है हमने। एक काम करा, चला तनी होवा बेहन उपारत है, तई चला उपरवाई ले तनी। बक, हम ना जाबो। हाँ? काहे ना जाबू? ए, तई चल ले, तई चल। हटा, तोके बेहन उपारे लौकत है का? अरे यार, तई कहा थे हटा और ये कहा थे हटा, तो हम अकेला ही वही खट नहीं तो का कहीं सटा? नहीं सटे के रहे दे, तोहार जौन दीदी है ना, हमें पीछे से फाड़ देंगे, उतना सटे सटावे के रहे दे। तू सब खाली चल के ना, खाली बेहनिया उपरवाई दे बस। ओकरे बाद देखा दीदी, हम करिया हो जाब कि ना, इतना गोर इतना घाम भा हुए जाए तो करिया ना हो जाए। मतलब हम करिया ना होत है? तू तो वैसे रहा, तोहरे ऊपर ना पता चला। करियवा लड्डू पहले से या, करियवा गुड़ जो। सड़ुआइन मजाक करत हऊ, देखा, देखा, नहीं समझावत हनी। का समझाई? करियवा लड्डू मिले, जो नौकरी वाला हेरत हऊ ने, उहे करियवा मिली है। नौकरी वाले साफ सुथरा ना रहते। करिया रही, लेकिन सरकारी नौकरी वाला रही। करियवा से हम होई न देब, कहाँ से करिया, हम कब पछतात है, का यो पछताएगा? का पछतात है तेरे? हाँ? और यहाँ झगड़ा वगड़ा ना करे आई है। ए सड़ुआइन, चला, चला, उपरवाई दे थोड़े का। एक काम हम जाती अपने घरे, तू हमें अपने घरे नहीं, नहीं, अच्छा, रुक, रुक। एक काम करा, फुल बाही वाला हमार शर्ट पहन ले, चला, करिया ना होबू जानू, नहीं तो चला ना, एक काम करा ना, मस्त। हाँ, काहे से जौन तोहार माइल लगा हो, कुल हुक लग जाए। मतलब तो नन्ना जाबे उपारे? नहीं यार। हमहू न उपारब, जा। हाँ, उपारा चाहे जिन उपारा। जाए दे, तू सब ही बैठा, हम जात ही रहा दे। गुस्सा के चला गए इनका। हाँ, जाए दे, अपन जहीं ऊपर इहे लगाई हैं। आज तो है काट के चिकन बिरयानी बना दे। चोरी, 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 देखा नहीं रे, हैं? देखा नहीं रे? अरे हाँ? बाबू, हम कुछ नहीं करे, हम का करे हैं? डाल लग सारे तोरे वजह से। बेहन हम उपारे हैं, वो नहीं, नहीं जाते हैं, हम अकेले कितना उपारे हम। कौन ना जात रे? मैं, मेरे रुआ में। अब जने में दिखाओ के कौन ना जात, हमार बेहन ना लगे, आज फाड़। तो हो दीदी, धनवा लगावे ना गइलू, तहार बुढ़ऊ कहीं गरियावे ना, नकदी का। ओ बुढ़वा नकदी गाड़ा का गरियावे। कराई ना तो तुमको मुश्किल पाल ले। उनका धोती ही। तेरा इतना बुरा सुड़वा। देखा बाबू, देख ला कैसे गरियावत, देख ला तुहू गरियावत। हम जावत ना, एक काम करा, हम खेते में चलत हई ना, तू जा इन्हन के लियाई के आया, तोहरे बस के हो, हमरे बस के हो ना। मेरे पिताजी कहा करते थे, बेटा, जब लगने लगे कि तुम्हारी इज्जत कम हो रही है, दूसरे की लूट लो। बुढ़वा हमार ना बहुत नीक है, बहुत कुकुर है। हाँ। गलत बनाए के। एको बाप बेटो एको काम करी ना, रात दिन गाड़े अपना घूमी है। और बुढ़वा जो ना चिमिर चिमत हुए ना, ओके खाना एक एक खाइए चाहे चाप ले है, एक कहीं हमारे दमाई ना हो। बस, बहुत है ये तोर मजाक। ते हमरे बारे में कुल सोचत थी, पतोहिया आज हमें पता लगे ते हमरे बारे में कुल सोचत थी, हैं? तो हम कहिए ना सोचे, हम तो रोज सोची था। सोचत थी रोज? हम तैके का सोचत रहे, हम सोचत रहे मरे से पहले तैके पूरा अपन जमीन जायदाद पूरा लिख देब, लेकिन हमार मन करत था तोरे बहनिया कुल लिख देई। सही में? हाँ। अरे हाँ, पापा। हाँ, बेटी। तोहार रोज हम सेवा करी। देख ले, कुल लिख देब, जात जवाबत। तो मैं संगे धोखा नहीं करत हई। और गरिया? हमरे नाम में तो आधा तुम ही दे दे ना। तो कौन जो हमें आधा लेगा, हम पूरा लेगा, आधा तोरे सामने एक शर्त है, धान लगावा, जमीन जायदाद ला, नहीं कल्टी मार अपने घरे, नहीं घरे चली जा। ई बतावा, का? ई तोहर असीले बेटवा है कि नाही, नारे में मिला रहा, हाड़ी में फेकान रहा, उहे लेके आए उठाए के। कहो राजू, तोहे कहे लगवावे के और तू यहाँ आके बैठ के बतियावत है? भाग सारे, नहीं तो और का करत है रे? आय? ते हमें दिमाग में भगवे सारे ते दिमाग। तू यहाँ का नहीं तो बहुत लगाई में। ससुर के, हम यहाँ आके डील करत है, हमें बतावत है ने। किधर डील? ते चलबे के हमें डील बतावत है। चलबे की जमीन जायदाद से तेके फ्री करी? नाही चलब कि अरे हमार खेत हमने लगब के लगा? तुरंत, एकदम A to Z एकदम तुरंत। चल, कल्टी मार, कल्टी मार, धान के खेत में चल, चल, चल। चल, चल लगा। अच्छा, बेटी, तू टेंशन जिन ला, तो हम आधा निकल जा। वाह, पतोहू। ओन्हन के ओहर भेज दे, राजू, लगे कैसे? सरवा तो चूतिया नजर आवत है। भाग सारे, भाग सारे, भाग सारे, भाग सारे। अरे राजू, तू राजू एकदम बेवकूफ हो गया था। कहो दीदी। हाँ? बुढ़ऊ मर जइहन तो उनका संपत्तिया के लेई? अब हम है त वही लेब ना। अरे हम सेवा करब त आधा मऊक दे दूहू। हाँ ठीक हो, तब तो यहीं रह जाए, हम चल जाए दूसरे, मतलब हम चल जाए तो यहीं रह जाए। तू बेफालतू गुस्सात हो, ऐसन बात ना। हम सोचे रहे कि सेवा पानी करब तो हमहू कुछ ले ले। आ तो का करबो यहाँ तू लेके? तुहार जहाँ शादी बियाह हो, खुद ही मजे के जमीन उमीन रहे। बूढ़ो नदी गाड़ा बड़ा छिनरा हव। हाँ, काहे पटाई ले तू उनके? बुढ़िया कभो पटइबे ना करस उनका, हम पटाई का करब? आजकल बहुत सब अपने ससुर उसुर के देखी थे, मोबाइल उबाइल में देखा थे, ससुर पतोह के मनई पटाए पटाए के संपत्ति कुल लिखाए लेत बा। हाँ, तो जब बुढ़वा देखे में निक रहत हन तब, कुछ मिर्खी ऐसन कौनो काम के बा? तो का भइल? उनसे बियाह थोड़ी ने करे के हो, खाली कुल संपत्तिया लेवे के मारे पटाए ले तू। अरे तो हाँ, उ तो हमरे ही रहे तबो ना, पटाइब तबो ना, पटाइब तबो हमरे ही रहे। काहे से कि बेटो पतोहिन के मन रहत है ना, तो हमने अकेले ही है। अरे, अरे, उपारत है, उपारत है। अब कहाँ से नौटंकी फिर चालू होई क्या? नौटंकी का? ऐसे रोज गोजी ले ले धौड़ोल करत है, मार झगड़ा रोज। ढेर दिन बड़ा चाप दे भाई, मुंह में भाग से पलट जाबो। चलो तो बहन, हम ही चाप दे भाई। अरे तो हम चाहत पाई कर बिका, आज जो लड़ ले। ए बाबू, ज्यादा खून जिन देखावा, देखत हूँ, तू देखत है, सड़ुआ देखते झापड़। अरे, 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 अरे भाई, अरे, अरे भाई, अरे, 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 जान। जान बेटी, तय है कि छोड़ देते नहीं तब भाई। ए बाबू, तू सड़ुआइन हमारा, इनकी तोहर मेहरारू राजू ऐसे कान्हे पर धरत है। हमरे पतोही बहिन हो गए, समझ ले, बिटिया समान हमारे हो। तो ओकरे ऊपर काहे कन्हवा फतवा धरत है? अरे सारे दलिद्दर, बिटिया हमार धरे चला धरे से करे है, अरे, बेचारी। अरे, का लिख दिया सड़ुआइन? अरे तैसे अरे से कुछ करे? राजू, जा तू तो झूठा ही का। खड़ी हो रे पागल, तोरे दिमाग कहिया हो, तोर बहिन आई के हमरे बबुआ के पटावत है, पागल देखत है सामने में। हाँ सारे, हाँ, कुल लिख देब, का करबे रे? आए देख ले, देख ले, देख ले। अरे, तो हमहू गटइया चाप देब तोहार, समझे? नहीं बाबू, नहीं, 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 गलती होई कि कुल लिख देब, अब्बे प्रधान बुलाओ जी, अब्बे लिख देब, सारे जौन कर कल। और तई के का, हम का कहे रहे रे? ए! का कहे रहा? कहे रहे, मैं टाइम टाइम पे दे दी तई। का दे दे भाई? खाना वाना कहे रहे, और का खाना हाँ, तो ऐसे बोला ना। तो का ए! खाना में जैसी तो टाइम पे, हाँ, शांत रह बाबू। जब इजाजत दे। यही के नाते कहत रहे, देख ले, तोर बहिनिये जब नालायक हो, बाबू के पटावा तो पहले ओके संभार। एक काम करा, ओके ले जा पहुँचाई दे, और इनका रात के खाना उना जहर देके मारना है। कुल हमरे हो का जाए। कहे? अही राय, पहिले हम बजरा खाई खाई पाला बढ़ाई, समझू, अबे तक हम आँखी से ना लाइन मारी था। अच्छा, अच्छा। तो हमें बतावा था। तो का सब काने से लाइन मारत, का सब आँखी से लाइन मारत है? तब का कहत रही कि ये दुकान तो एक काम करा, जब बाबू और तू हमार मेहरारू, एक काम करा, यही गर्मी में तू सब अखिए से लाइन मारा सारे के, ताकि का कही जाता पंखा चले और ट्रांसफार्मर जौन जरा हो, ओकर जरूरत ही ना पड़े, जाने? उ लाइन ना यार, जौन पटाई जात, उ लाइन हम बतावत। अरे तोहर तो, ए सड़ुआई, तू चला घरे, तोहे पहुँचाई दे यार, जानो? नहीं, ओसे बात जिन कर, हमसे मिल, बेचारी जरई बैठावे को जरैया। हाँ, हाँ, चल, चल, काम कर, कर। कर नहीं सार, तहूँ जमीन जायदाद से बेदखल कर दे, तोने हम दोनों मिला के। एक काम करा, पहले बुढ़वा के तोरे बहिनिया कहत रहे के भेज, तो गजबई हऊ। एके भेजबी ना तो बुढ़वा, देख, देख, पहले बुढ़वा के देख। तू ही चक्कर में पड़ा रहा। हम का चक्कर में पड़ा रहे? और का? एक काम। अरे मतलब सेव संतरा कुरकुरे जोन टेढ़े मेढ़े रहाला। टेढ़े मेढ़े, हाँ। हाँ, टेढ़े मेढ़े। आज तक हम 1 रुपया देबे न करत, दुकाने पे जाए बिना तू टेढ़े मेढ़े खियावत है। बिना देहे सार तू इतना बड़ा हो गया है। हम उपारब ना, हम जात ही ना उपारब, जा। ना उपारब। ना उपारब। ए, सार। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। उपारब, हम उपारब, जरूर उपारब, उपारब। उपारबे? हाँ, हाँ। उपारबे? हाँ, उपारब, उपारब जी। चल, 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 चल। लेकिन एक बात बताओ बाबू। का? सही बतावत है, सढ़ुआइनिया के पटावत है, उ कहियो जने के खतरा कई का है, राजू तोहरो जान ले ले और जायदाद के पीछे उ पड़ी जाओ। राजू, हम तो तोहर लड़का है ने, तो तू हमरे सढ़ुआइनी के पीछे का पड़ा है? तै हमार लड़का ना, सारे तै नारे मिला रहे। भाग, भाग। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। तू पहला नंबर बताओ, सही से बताओ, तू बाप हमरे है केहू और? नहीं, हम तो बाप नहीं, भाग जो। बनावत है, मेढ़ा बनावत है, मेढ़ा बनावे के ना? नहीं। हाँ। धान पारे के, चल। मेढ़ा बनाए लेते, तू जा धान उन्हन के लेके उपरवाए ले। तै सारे निकल पहले धान, चल वहाँ बाहर। हला, हला लेके जा उपरवाए ले। हाँ, हाँ, आओ। नहीं, हम ना आयु। आओ। निकल जो कहा थी। हम मेढ़ा बनाए लेते, तू जा। अच्छा, आवत, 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 आवत। निकल सारे, निकल। आवत, आवत। चल निकल धान में चल। आओ। ना जाब, ना जाब, ना जाब, ना जाब, ना जाब। ना जाब। लुंगिया छुटी सारे। आ तो मार ना। अब आज पैंट चड्डी घसक जाए, चले तरफ। इतना आया। पागल हो।